लाग गवा कातिक के महीना, सिंघाड़ा खूब बिकाए लाग, धान खेते से कटि गवा, पैरा के ढेर देखाए लाग। और झलारू झउआ मा लाद के बेचे लागे सिंघाड़ा। घूरे पूछिन, "कै रुपया में देहो?" "20 रुपया किलो और धान से आधा।" देख के सिंघाड़ा दौरे लड़के, झउआ मा इहाँ झाँके लागे, "हमका देओ, हमका देओ," झलारू से सभे माँगे लागे। झलारू कहिन झउआ से, "दूर हटो, घरे सभे अपने जाओ, और अपने अपने अम्मा से डलिया मा धान लइके आओ।" अब जने चले गए लावे धान, कुछ जने खड़े वही ठेर ताकें, कुछ जने चले गए लावे धान, कुछ जने खड़े वही ठेर ताकें। और दुई लड़के रहें बहुत डब डब, बेर बेर वही सिंघाड़ा फ्री मा माँगे। खेदन के छोटकउआ बोला, "घरे बंद है ताला, हमरे एक ठो सिंघाड़ा खवाए देओ, और हम जुर्त चले जइबे इठेर से, बस उ बड़कवा सिंघाड़ा उठाए देओ।" तौले कयू जने लइके आइ गे धान, अधियाए के सिंघाड़ा तौलावे लागे। तौले कयू जने लइके आइ गे धान, अधियाए के सिंघाड़ा तौलावे लागे। सब करें वही मा खच खच, हल्ला खूब मचावे लागे। यहर झलारू दे सिंघाड़ा, वहर लौंडे एक एक ठो उठाए के भागें। और बड़े बूढ़ अंडा डोइया सब झउआ मा इहाँ झाँकें। और कोई तौलावे, कोई भाव पूछे। अब कोई तौलावे, कोई भाव पूछे, कोई उठाए के खाए रहे, कोई कहे पाक है, कोई कहे कच्चा है, सब अपन अपन सभे बताए रहे। अब जीके जीके लिहिन सिंघाड़ा, उनके लौंडे सिंघाड़ा कौरा पर लइके आइ गए। अब वही सिंघाड़ा के चक्कर मा बंसी के कौरा खूब उलझाइ गए। अब देखिन बंसी काका कौरा, लौंडेन का गरियावे लागे। देखिन यह मेर बंसी काका कौरा अपन तो लौंडेन का गरियावे लागे। और लौंडेन का आवे खूब मजा, वे काका का इहाँ दिकुआवे लागे। काका कहिन, "लगा लगावा कौरा, देख्यो बस उलझारे आए हो, और काम करो ना सारे, ढेला भर डलिया भर दाल भात खाए के आए हो।" और खूब हँसी ठिठोली होती है, कौरा पर हँस हँस सब बतुआत हैं। खूब हँसी ठिठोली होती है, कौरा पर सब हँस हँस सब बतुआत हैं। और गंधुआए रहत हैं खूब लौंडे, थुक्कत हैं और पीट पीट के तमाकू खात हैं। और वहर सिंघाड़ा वापस लइके छीटन के दुलहिन आई, वहर सिंघाड़ा वापस लइके छीटन के दुलहिन आई, और बतिया और नान नान सिंघाड़ा छाँट के मौनी मा वै लाई। और कहिन कि "झलारू, ई का दिहे हो, सिंघाड़ा बेचत हो कि लूटत हो ई का?" अब झलारू कुछ बोलें बोलें तौले वै हजारन बात पकड़ाए दिहिन और बहाइन अपन सिंघाड़ा झउआ मा इहाँ और मौनी भर बड़ा सिंघाड़ा उठाए लिहिन। ठीक है, यही उठावा धरी मा झलारू के साइकिल गिर गए और झउआ जाए के दूर गिरा, धान के बोरिया बिथरि गए और झलारू धान सम्हारें कि सिंघाड़ा अपन बटोरें। अब झलारू धान सम्हारें कि सिंघाड़ा अपन बटोरें और दौड़ आए वहू लड़के जौन खड़े रहें दूरे। आए लिहिस, झलारू हट हट करते रह गए, जे जत्ता भर पाइस उठाए लिहिस। और झलारू कहा कुछ नाय सुनान, लड़के हल्ला आस मचाए दिहिन। लाठी टेकते आए ठूठी काका, कहिन, "झलारू सबर करो, उठाओ साइकिल, भरो धान, सिंघाड़ा सब झउआ म भरो।" झलारू कहिन, "जाइत है, प्रधान का बुलाए लिहे आइत है, बहुत डब डब हैं ई टोला के लौंडे, जाए के प्रधान से अब्बे बताइत है।" ठूठी काका बोले, "10-5 किलो सिंघाड़ा खत्तिर बच्चा कहूँ न जाओ।" ठूठी काका बोले, "10-5 किलो सिंघाड़ा खत्तिर बच्चा कहूँ न जाओ, और वही देत है, वही लेत है, सब वही से तू बताओ। लड़के लड़के सब बराबर, का तोहार का हमार, तोहार सिंघाड़ा काहे लूट जात जो दे देती दुई चार जन का उधार। छम्मा लइहो, 20 में बेचिहो, तो ऊपर वाला कुछ अस कइ दी। तू यहाँ लुटिहो घसटिहो, सब पैसा डॉक्टर तोहार ले ली, सब पैसा डॉक्टर तोहार ले ली।" तो दोस्तों, ये कविता आपको कैसी लगी, इस आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का इंतज़ार रहेगा। और कविता छोटी है, आपके लिए बड़ी कविता भी आती रहती है हफ्ते में एक दिन। डेली बड़ी कविताएं लिख पाना संभव नहीं है। और अगर अभी तक आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो हमारे चैनल को तुरंत सब्सक्राइब कर लें और अगली मुलाकात होगी किसी अगली कविता।